आओ कल्लू बेटा, संभार के आयो, जो पाइप लगा के सींचे रहा मनो कुल दहला दहल भय बाय, पइपिया मनो फाट रहा है, संभार के आयो। ओहो, डेर लागत पर गोड़वे ना बिछलाई जाए। हाँ, नहीं गिर परी। बड़की अम्मा, रुकी जाओ, बहुत बिछलार बा, कैसे आई? हो, वैसी किनरवा कई आओ, तुहूँ पनिये मा की आवत हो। बड़की अम्मा, हथवा पकड़ लियो, हमरे डर लागत बा, गिर ना परी, हथवा हमार पकड़ लियो। ओहो, अच्छा रुका रहो। बड़की अम्मा, हथवा पकड़ के हींचो। करठऊ आए नहीं पावत हो, इनके हाथ पकड़ के हींचे हैं। वाह बड़की अम्मा, वाह, निकाल लाई हूँ हमें। का रे कलुआ, कौनी ओर से लगा लगाई रे? ये कान के उच्छिन भरा पनियो भर दिया भाई, राही बाटे में कान के से लइके जाई। अरे बड़की अम्मा, ई बड़के पप्पा उच्छिन भइन है। कैसे करे, वही कहाँ आए रहीन है? अरे बड़की अम्मा, उनके पोपटाहा काकी के का बोलते चलत रहा पानी, बस बड़के पप्पा ऐसे जात रहीन है। अब वो कहीं कि हमार पैपिया फैलवाई दियो, अब पैपिया में रहा है पानी, बस यही पनिया कुरे उठा है कुल फैलावत के। बस यही चाहटा हुई है। अब तू कहा थी कि उच्छिन भय है तो हम कहन भाई बताई दी तुहे। अच्छा ले, ई मैटर बाय। खाए घर के, काम करे दूसरे के। आवे देव आज, आवे दियो, यही घड़सवा गटैया हपक देव आज उनके, आवे दियो। अरे बड़की अम्मा, हल्दिया ना काटो, हल्दिया ना काट के लई चलो घरे, अभी न उखुड़ियो चुहे के बाय। अरे चुही लियो उखुड़िया, कहूँ भागा जात बे? नाहीं बड़की अम्मा, कहती ना आज उखुड़ी चुहे के चाहे, जे आज उखुड़ी नाहीं चुहे ते दलिद्दर होई जात है। हम दलिद्दर नाहीं बनब, हमें उखुड़ी चुहे के बाय। तो का बे रे कलुआ, पछिलार में दलिद्दर खदियर जाई, लई चलब सुपौक सथवा ढबर ढबर बजाए के तहूँ उत्तर बगियो में छोड़ आए तहूँ के। बड़की अम्मा, मजाक ना करो, हल्दिया ना काटो, चलो घरे। कुल लड़कियाँ गोरत होई, अम्मा कहत रही है, कहत रही ना कल्लू आई जाओ तब साथे उखुड़ी चुआ जाई, हल्दिया ना चलो। कल्लू, अब की बड़ा बढ़िया गन्ना लाग बा अपने। हाँ बड़की अम्मा, अब की बहुत पैसा मिली। बड़की अम्मा, अब की जब पर्चिया भजी तो बड़के पप्पा से कह दो तू साइकिल खरीद दी अम्मा खरती। हाँ हो करठऊ, तू ही खरती तो बोए बैठा है। अब की पर्ची भजी तो झुलनी खरीदब अपना खरती हम, जानो। करठऊ, तू खूब चालाक हो, अपने बापस नाहीं कह पाऊ तो गड्डी गड्डी के लाग तोहरे माइक दिए थी धरे खरती, तब नाहीं कह पाऊ कि मैं साइकिल खरीदो, घोड़ा खरीद दियो। अच्छा बड़की अम्मा, ना खरीदी, चलो हल्दिया ना घरा। रुकी जा कलुआ, रुक जा, शुरू करत है। जय बजरंग बली। हाँ? ओह, कटा नाई, मतलब मालूम तो गड़सवा मुढ़ा बा का? अरे बड़की अम्मा, खुरपोयल आया होती, गड़सवा मुढ़ा बा तो खुरपोयल काट लेती हूँ। रुक जा तो, अब की कसी के जांगर लगा काटत है। ये देखियो, अब की कटी गे मनो। अरे तो अब की बहुत जांगर लगा मारे है। हाँ सही बड़की अम्मा, पाँच उखड़ी तो एक्के लागे कटी गे। अब चलो ना बड़की अम्मा, हल्दिया ना घरे चलो, हमरे बड़ी जोर भूख लाग बा। अब हे करठऊ है, अब उठा पटक मरी मुराई जाबो, का करे आए रे हमरे साथे? घरू से इतना ताल ने उधे रहे हो, उठाए रहो कि मने हल्दिया ना चलो खेते में। अब यहाँ आए हो तो यहाँ ना रखी है हो, घरे चलो हल्दिया ना। काट ले तो चलब। बड़की अम्मा, तू ही में से दई दो, लाओ चुही ली। नाही, पहिले ही पाँच उखड़ी देवते बाबक चढ़ी, तो दूसर काटे तो ओमे में से चुही जाई। ई हमरे खेतवा में के बोलत बाय? कहो बड़की जिज्जी, तू बिना पूछे हमरे में से गन्ना कैसे काटे लागी हुए? केसे पूछी हुए तू? आए, ई के हुए? ई के परगट होई गे? के हो, हो? हम चटकीला हुई, चिन्हत नहीं हो का? नहीं, नहीं, हम तो चिन्हत ही, हमें लागत तो ही अपन खेत बारी नहीं चीन्ह पावत ही। अरे बाप रे, अब तो और देर होई जाई। कहो बड़की जिज्जी, अगर तुहा गन्ना कमोए रहा है तो एक आखिर पूछ नहीं पावत रही हो केहू से? पूछ लिए ई, ऊ काहे? खेत हमार, हम कैसे जाई पूछे? नहीं बड़की जिज्जी, तू बुलाती तोहार नहीं, हमार खेतवा हुए। अच्छा ले, तेरा दाई में खाद पानी हम डारे नहीं, तोहार खेत होई गे, तैयार होई गे जब। नहीं बड़की जिज्जी, तू गाँव में चाहे जैसे पूछ ले, हमारा खेतवा हुए। अरे तोहार कैसे होई गे? तोहरे कहे तोहार होई गे? देखो जिज्जी, कुल जगह ही जबरदस्ती नहीं ठीक लागत भाई, एक बात बढ़ जाई आगे, एक जाने रही हूँ। चटकीला भतार काटो, हमरे खेत में ही काहे उपदेश देवे, तू रुक जाओ तो। बड़की जिज्जी, गारी ना दियो, गारी हमरो आवत है, का जान रखियो। तोहरो आवत है तो आज होई जाए। जैसे कि हमरे खेतवा हुए एक दाई और सुधी कई लियो। हमरे सुधी है, अब तुहे ही उठा के पटकब तो तोहरे सुधी आई, तोहरे ही नहीं सुधी बाय। ए बड़की जिज्जी, तू उठा के पटकबू तो मेहनी नहीं लगाई, का जान रखियो, ना तुसे कमजोर है हम। रुकी जाओ भतार काटो चटकीलो, तू ऐसा ना मनबू, रुकी जाओ तू। अरे बाप रे, ई तो लड़ाई हुई है, जाए के हमें घरे बतावे के पड़ी। चलो कल्लू हल्दिया ना, तोहार काम शुरू होई गे। जाते ही हम दौड़ते घरे बता के आइब। तू हमें तनिक भर कमजोर ना जानू, इज्जत जगावत रहन जानू। नहीं, नहीं तो ठीक बा, आज पता चल जाई के कमजोर बा, के बहादुर बा। रुकी जाओ चटकीलो, ये तोहर चुरकिया हम ली उखारी, तोहरे बहुत मन बढ़ाई आवत बा। रुक जाओ तो, रुको तो। और लो चटकीलो, तुहे ताबड़ तोड़ देत है, रुक जाओ। अरे बाबू, अरे बचाओ हमें, अरे बचाओ, मोटकिनी मार डारी। नहीं चटकीलो, रुक जाओ और प्रसादी ले लियो। नहीं छोड़ो। अरे बड़की जिज्जी, हमार बरवा छोड़ दियो। लियो, छोड़ दी हम। अब लागियो भर ना हमसे, एक बात जान रखियो। लागियो ना, अबहिन हमार वाला तो बचले बा, अबहिन हम कह दिहन। अरे नहीं चटकिलिया, छोड़ हमें, छोड़, छोड़। अरे छोड़ी थई, हमार प्रसाद वाला लेबू, हमरा ले लियो। अरे हाय दे रे चटकिलिया, छोड़ दे, मार डरबे का? अरे नहीं, नहीं, जान से नहीं मारेंगे, जितना हमको मारी हो उतना ही मारेंगे। तोहर मोटाई आज झारब हम। और लियो, इस मौका नहीं मिली, अब रुकी जाओ। अरे बचाओ, हमें केहू है? अरे बचाओ, चटकिलिया मार डारी। और चाहे, और चाहे तो बताओ, कम हुए तो। अरे नहीं चटकिलिया, छोड़ दे हमें। देखो दाई, देखो, दोनों जनी मार करे थी। का रे मोटकनी, काहे मारपीट करे लागे है? अरे अम्मा, ये चटकिलिया बिना बेजाही के अम्मा मारी से अखिया उखिया फोड़ दिए बाय। का रे चटकिलिया, काहे मारे है रे, काहे मारे है? कौनो बात नहीं भय रहा, माई इनसे हम कहेन कि अगर तू खुड़िया काटे के रहा तो एक आखर हमरे घर पूछ लेव करा केहू से, तो कहत रही हम काहे पूछ ली। अरे तो तोहन के मार करे कौन काम रहा है? इनहीं पहिले शुरू किहे हैं, इनहीं हमरे ऊपर झपटी है पहिले। कहत रही ये गन्नवा खेतवा हमार हुए, अब तू ही बताई दियो, ये हमार हुए कि तोहार हुए? हाँ अम्मा बताओ, ये केकर खेतवा हो, बताओ तो। कवन? ये गन्नवा खेतवा केकर हुए? हाँ, ये चटकिलिया खेतवा तो हुए। देखियो, सुन लियो, ये तो वही से कहत रहे तो मानत नाहीं रही हुए। सुन लियो ना अपने काने से। जाओ मटकनो भतार काटियो, आपन खेत बारी नाहीं चीन्हि पउतियो कि आपन खेत बारी जानो कहाँ कौन बाय। अरे अब चलबू घरा, संझा होई गई बा कि मुँह बाए खड़ी रहू वैसे?